पंखवा तो चलत है। ऐसे बहा दियो, पंखवा चलत है, कैच कइले, और ओकरे बाद एक फंदा लगा लियो बटई मा। अरे हो देखा, ई तो फांसी लगावती है। ई का होत है? तूका देखात ना, फांसी लगावत ही? अरे तो पगलऊ, पंखवा चलाए के फांसी लगावती हौ तू। का कहत हा? अरे ओका हमहू के देखात बा, पंखवा चलत बा, तुहिन के ना देखात है। हम आंधरी ना है ना, ठीक है? अरे तो तुहैं के कहत है आंधरी हौ तू? अरे हम कहा पंखवा चलत बाय, वही बाझ जाबू तू, फांसियो न लगाए पउबू। पंखा चलाए कहूँ फांसी लगावा जात है? मतलब तू का चाहत हा कि हम फांसी न लगाई? अरे हम तो चाहते हैं कि तू फांसी लगाओ। मतलब तू चाहत हा कि हम तुहें छोड़ के चली जाई? हाँ तो ठीक बा, फिर हमार रोकबो ना करे। का भाई, पहुँचत ना ना का? अच्छा रुक, आए तो हम तोहार हेल्प करा दी, अकेल परेशान ना हो। रुक, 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 उठाए दी तुहें, पहुँचत ना ना का? हे सुन, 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 पहले पंखा बंद करे दे। ना, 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 पंखा तो ना बंद करे। अरे पगलऊ नहीं के, तू हमा गंठिया ना लाग पाए पंखवा मा। पंखवा चलत है, गंठिया कैसे लागे हमा? अब पंखा चला के हमा कैसे फांसी लगा के तू पंखा हमें बंद करे दियो। अरे। अब का है, पंखवा नहीं बंद करे देती हो तू? अरे पंखवा चलत है, मेहनत न करबे, इतना मेहनत से बताओ, ऊपर चढ़बे, ओकरे बाद बांध के लटकबे, गर्मिया न लागे। पंखा चलत है, सही है, नहीं तो गर्मी लागे बहुत। एक काम करो, तू रह दियो ना, परेशान ना हो। जब इतनी गर्मी लागत है तो तुम मरो ना, तो बहुत गर्मी लागे। तू जानते नहीं, जैसे पंखा चलत बा, हाँ। तो हमरे गर्मी न लागे। अरे इतना तेज बताओ गर्मी होत है, ओमा भाई बांधे का है, गटई में फंसावे का है, और पंखवा चलत रहे तो जोर जोर बयार लागत रहे, अपन मेहनत के काम बा, अपन कई डारब, आराम से मर जाब। सुन, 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 तू का चाहती, मेहनत ना कर पड़े तुम्हें? नाही, वही तो चाहत हन हम। तू बगैर मेहनत के मरा चाहत हाँ, जुड़े जुड़े निपट जाई। मतलब कि तुम्हें कौनो सरल उपाय बता दी मरे के टाइम। एक काम करो तू, कतई देर से फंसावते तुम्हें, काफी देर होइगा हमें लागत। आधा घंटा होइगा। बहुत मेहनत कर डाली तू। हाँ, और जोर जोर बयारी लेत है। तो एक काम करो, तू चलो अंदर आराम करो, अब तोहे ता जहर लाग दे देबे, तू एक सेकंड में निपट जाबू तू। अब मेहनत यक्को न पड़े तुम्हें। चलो तू अंदर आराम करो, हम तुरंत तोहे ता लेके आई तहाँ। हम मरा ना चाहत रहने, हम तो सिर्फ जात रहा कि कतना तो मुहात हो हमें। यक्का दान आरो कता हम मरना। अरे तो हमें तो पता बाटे कि कौनो आज नई नौटंकी आटे, यहू एक ठो नौटंकी में समझत रहने। का जनी कौन लौकल सौकल चीनी लाइके दे दिहिन, बता दिहिन कि चाय बनाए लियो। ओमा कम से कम हम 2 किलो चीनी डाल दिहन, उ मिठातिन ना ना। अपना जाए खेते में बैठ के ऑर्डर लगा दिहिन, चाय बनाए लियो। अरे जब चीनी लावे के सहूर ना रहा तो चीनी ना लावे। अरे खाई लेबे जो एक बार सुरती, उतार देहब गोरिया तुहार फुरती, उतार देहब गोरिया तुहार फुरती। एक जनी कहन कि चाय बनाए लाओ, लेकिन हमरे मेहरारू से कौनो काम जल्दी हुआबे नहीं करते। वही टेंगे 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 काम करत है, यक्को कमवा वके अगवा बढ़ाबे नहीं करते। चाहे जवन काम लगाए दियो, लेकिन वसे यक्को काम अगर सेबित कहा होइ जाए, तो यक्को काम होवइया नाहीं ना। अबहीं चाही नहीं बनाए के लाइन, कानी काव करती हैं वह। अरे, चीनी न लेक सहूर रहा है, तो हमका ले चले गए होते, तो हम नीक नीक चीनी खरीदवाए दी। दिमाग खराब होइगा, चीनी होइगा कि का होइगा उ। यहाँ बैठ के ऐठो ना, चलो चाय पियो। अरे तो चाय पिए प्यारो से कहि सकत हियो, कौनो जरूरी है तू ऐंठ के कहाओ? कि कौन लोकल सोकल चिनिया लाई दे हो? कम से कम 2 किलो ले चीनी छोड़ देन, उ मिठात नहीं चाय। लोकल चीनी? अरे चीनी खरीदे के अगर सहूर ना रहा करे ना, तो आज के बाद हमका लेहे चला करे, हम देख दाख के सही से खरीद लेबे। चिनिया तू कहाँ पायू? अरे गोरियो लाए के रखे ना है बरामदवा मा। अरे चिनिया तो हम 2 किलो लावा रहेन, वका धरे हन मड़हवा मा। अब उ तो यूरिया खाद दिया रखी बाटे। और सुनो, तू बना के चहिया पे तो ना बाटियो। अरे हम एक लोटा ले पी लेंगे। अरे वका चीखी उ मीठी ना लागे, फिर लाई एक अंजूरा छोड़ी, फिर चीखी के देखी मीठ बा कि नाही, फिर लाई के अंजूरा छोड़ी। अरे कम से कम हम एक लोटा ले पी लेंगे। तब तो तुहार विदाई भय। अब तो छोड़ के मैं जाए के पड़े। अब तू ऐसे काम ही कइ डारू तू, तुम्हें चीनी और यूरिया खाद नहीं तुम्हें जनान। तू तो चली जाबू, अब ये राड़ होइ जाबे। खाद डाल दीन जाए के। कौनो खान बियाह हमार भवा रहा, अतनी स्वर सिफारस लगायन, अबहीं साल बनाई भवा। अरे चलो परेशान ना हो, अबहीं मरी ना, अबहीं तो जिंदी हन। चलो तुम्हें डॉक्टर के लगे ले चली नहीं। ए प्रीति, ए कहत रही ना भाई तो हम जिंदी हन, टपक गइन तुरंते।